बताओ बहिनी, कब से बैठ के अगोरत है जीजी, कब सर्फवा लइके अइहें, कब सर्फवा लइके अइहें। पता नहीं कहाँ आने चली गईन, अबहिन तक अइबे नहीं किहिन। अरे बजरिया केतनी दूर बा? 10 मिनट का तो रहिया बा। अब जिज्जी पता नहीं कौन बजरिया में सर्फवा आने गहिन। लादी भर कपड़वा उतरा बा। सोचे जितने जल्दी जिज्जी सर्फवा लाके दे दइहें, उतने जल्दी कपड़वा साफ कइके फैलाए देब। ई तो जहाँ जातिन जैसे लासा लगाए के बैठ जातिन, 14 घंटा के आगे अइबे नहीं करतिन। ए पकड़ छोटकी, सरफवा लाए दिए ही। का हो जिज्जी, कहाँ तू सरफवा लावे चली गए रहू? कब से बैठ के अगोरत है कि अब सरफवा आई, अब सरफवा आई। अरे अगर अगवे सरफवा लाए दिए होतू, कपड़वा धोए धाए के कबे न हम घमवा में फैलाए दिए होइत। अरे छोटकी, दुकनिया बंद रहा ना, तो का करी, चली गए चौराहा पर एक ठे और दुकान रहा, वहू बंद करे जाते रहिन, तबे चिल्लाए, "ए बुढ़ऊ बाबा, बंद ना करो, हम सरफ लेब।" तब वहाँ छोटका पकिटिया ना मिला, बड़के पकिटिया मिला, त इहे लइ लिए। चलो कौनो बात ना है, जब बड़का पकिटिया सरफवा लइ लिए हो, तो कम से कम 8-10 दिन तो चलबे करी। कहत है छोटकी, हमरे लोग के मौसिया सास आइन कि नहीं? नहीं तो कहाँ अबहिन आइन? उनके बेटउआ फोनवा कइके कबे न हमसे कहत रहिन कि माई घरा से निकल गहिन। बताओ, अबहिन तक मौसी पहुँचबे नहीं किहिन। जीजी, का करे मौसी यहाँ आवत हइन? पता नाई का करे आवत हइन छोटकी, हम तो खुदे ना जनते। उनके बेटउए फोन कइके कहत हइन कि माई जात हइन, तब हम जाने हैं कि मौसी आवत हइन। अब का करे के आवत हइन छोटकी, ना तहीं जानत है, ना हमहीं जानत है। बताओ, बिना बताए मौसी ऐसे धमक पड़त हिन। घर में ना पैसा बा, ना कौड़ी बा, कहाँ से उनके सेवा सत्कार करिए? ना घर में कौनो मनसेधुए हैं, ओही में यहू चली आवत हिन। और जीजी, औते भरे मौसी फरमाइश करे लगिहें, दुलहिन एका बनाए दे, दुलहिन ओका बनाए दे, दुलहिन ई बनाए दे, दुलहिन ऊ बनाए दे। अरे, अब दुलहिन के पास पैसवा बा कि ना बा, उ का जाने, उ तो हमही लोग न जानित है। ई बुढ़िया ना जीभ चटोर हइन, इनके जीभ चटोरी के शुरुए के आदत है। सास तो खुदे परेशान रहत हइन अपने बहिनिया से, जब तब आके धमक पड़े। जीभ चटोरिन तो हइये हइन जीजी, लेकिन जीभ चटोरिन के साथे साथे चुगलखोरो हइन। ई घर के बात ऊ घर में लगइहें, ऊ घर के बात ई घर में लगइहें। इहे कुल आदतिया उनके अच्छा नाय लगता है। अरे नात रिश्तेदार केहू के यहाँ जात हिन 4-6 दिन के लिए, तो अच्छे अच्छे रहे के चाही, केहू के चुगलखोरी नाय करे के चाही। जौन बनाए के दे दे तौन खाए ले के चाही, ओमे आपन फरमाइश नाय करे के चाही। उन्हें खुदे सोचे के चाही कि उनके आपन घर ना है, उनके बहिन के घर है, बहिनियौरा। तो जौन मिले उन्हें खाए ले के चाही, ताकि फिर उनके बैठारी यहाँ लग सके। लेकिन इनके आदतिया खराब है ना, खइबो करिहें और जाके चुगलखोरियो करिहें। कहत है छोटकी, खाना वाना कुछ बचा बा? हाँ, बचा बा ना जीजी, दाल भात और तनी से भुजिया। का खइबू का? भक, हम ना खाई, बुढ़िया खियाई। बुढ़िया आई, उहे खियावा जाई, अलग से कुछ नहीं बनाई जाई। एक तो बिना बताए अइबो करिहें, अब चली उनके लिए फिर से बनावे। जौन घरा में बा, उहे मौसी खाए के दे देख होई। पतोहिया, ए पतोहिया। आए गइन मौसी, नमवा लिहू ना कि आके धमक गइन। गोड़ लागत है मौसी, हमहू यही से गोड़वा लागत है मौसी। दुलहिन, हमार गोड़वा इहाँ बा, और गोड़वा छुई के गोड़वा लागा जात है, वहीं से बैठे बैठे नहीं। अब के उठे जाए मौसी, यहीं से ठीक बा। मौसी, आवे में काहे इतनी देर लगाई दिहू? तोहार बेटउआ कब के फोन कइके कह रहे कि माई घरा से निकर गए हैं, आ तू आवत है अब? आवत रहे दुलहिन, भगेलू के माई हथवा पकड़ के बैठा लिहिन, वहीं खाए लागे तो आवे में देरी होइ गए। अच्छा अच्छा, खाए पी के आवत है, तब तो हमरे यहाँ ना खइबू। नाही नाही, यहूँ खाई दुलहिन, जब तक अपने घर के खाना ना खाए ले, पता ही नहीं चलते कुछ खाए है। जाओ जाओ दुलहिन, तनी पानी उनी पिए कुछ लेके आओ, लौंग लता होए, बर्फी होए, इमरती होए। मौसी, यहीं खड़े खड़े दुआरिये पनिया पीबू कि भीतरा चल के खटिया बैठबू? आ लौंग लता, इमरती और बर्फी कहाँ से पाई? हलवाई दुकनिया दुपहरिया में बंद रहत है। चलो भीतरा, तुम्हें बिस्कुटवा दे दे, खाए के पनिया पी लो तब तक। बताओ बहिनी, उतनी दूर से आ ही अपने बहिन के घरे, ये बिस्कुट खाए खातिर, तब तक जाई पड़ोस में केहू घरा कुछ खाए पी लेई। दुलहिन, हम पड़ोस में तनी एक जनी से मिलके आवत हई। मौसी, तू कहियो ना सुधरे वाली है। औते आवत चल दिउ पड़ोस में। अरे, घरा में चल के पहले पानी वानी पीती, ओकरे बाद जाती ना पड़ोस में। दुलहिन, इहे गए और इहे आए। जब आवत रहे, एक जनी दुआरिया पर से खड़ी होके ताकत रहिन, उनसे नाय मिले, जाई तनी मिल लेत, नाय का सोचिहें। तब तक हमार बेगिया घरा में ले चल के रखो ना, अब 10 मिनट में हम आवत हई। कहाँ गए हैं, हमहू जानित है। देखिन यहाँ बिस्कुट खाए के मिलित, पड़ोस में गई जिभ चटोरी करे। ऊ का सोचत रही कि उनके लिए लौंग लता इमरती लेके आइब? अरे जौन हमरे घरा में रही उहे न खियाइब। जिज्जी हो, जल्दी से जाए के तू अपने बकसवा में और हमरे बकसवा में ताला लगाए के चली आओ, नाहीं तो अब्बे जौन पइहें कुल खोल खाल के देखे लगिहें एमे का रखा बा। तब तक हम कपड़वा धोए के आवत हई। नीक ना लागेला अंगनैया, बलम छोड़ गईले विदेशवा। नीक ना लागेला अंगनैया, बलम छोड़ गईले विदेशवा। गईले विदेशवा हो, गईले विदेशवा। गईले विदेशवा हो, गईले विदेशवा। नीक ना लागेला अंगनैया, बलम छोड़ गईले विदेशवा। नीक ना लागेला अंगनैया, बलम छोड़ गईले विदेशवा। छोटकी, ए छोटकी। अरे छोटकी, तोका केतना बार हम समझाइत है कि जब एहरिया ना आवा कर तो केवड़िया बंद कर दिया कर। बताओ, लोटवा में दुधवा रखा रहा, केवड़िया खुली रही, बिलैया दुधवा पी गए कि नहीं पी गए? अच्छा, लोटवा में दुधवा दीदी अपने लड़कवा के लिए रखे रहिन है। अरे, उ दुधवा तो हम पी गए। छोटकी, हम तोसे कुछ कहत हई। का कहत हऊ दीदी? का घोड़ियन की नाईं हिहियात है? केतना बार कहे, जब कहीं जावा कर, केवड़िया बंद कर दिया कर। बताओ, एक लोटा दुधवा बिलैया पी गए, अब अपने लड़कवा का हम पियाई? दीदी हो, हमें पता ही ना रहा कि दुधवा तू अपने लड़कवन खातिर रखे है, नाहीं तो बिलैया दुधवा पीबे न करते। एसे इहे पता चलत है कि जान बूझ के ते केवड़िया खोल के रखे रहे, ताकि बिलैया एक दुधवा पी जाए। कैसे बताई दीदी कि बिलैया दुधवा नाय पी गए, हम ही बिलैया बन के दुधवा पी गए। का ओहरियन मुँह कइ के ते अपने मने मन बुदबुदात है? कहत हई दीदी, अब ऐसन गलती होइबे नाय करी, बिलैया तोहार दुधवा पीबे नाय करी। जब कहीं जाइब केवड़िया बंद कइ के जाइब। लेकिन दुधवा रखे के आगे तनी एक बार हमें बताए देबू कि दुधवा केकरे लिए रखा बा। अरे घरा म केउ बा? दुलहिन, ए दुलहिन। ई केकरे घर के बूढ़ी हइन दीदी, जौन भीतरा घुसत चली आवत हइन? अरे चुप, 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 जिज्जी के मौसिया सास हइन। अब तुहू न कह दिहू दुलहिन कि वहीं से खड़ी होइके गोड़वा छुई लेत हउ, यही मारे आपन गोड़वा ऊपरा कइ देत हई, लेव छुई लेव। हाँ, हाँ, खुश रहो, खुश रहो, दूधो नहाओ, पूतो फलो। का मौसी, इहाँ हमार लोटवा भर के दुधवा बिलैया पी गए, और तू दूध से नहाए कहत हउ? तब मौसी, वैसे कहिया तू आई है, तनी आपन हाल चाल सुनाओ। कहिया का दुलहिन, इहे अबहिने आवत हई। अब अबहिन अपने बहिनिया के चौखटो नाय नागे, पहिले तोरे ही घरा चली आए। वैसे कहाँ गइन तोहार सास, कहीं देखात ना है? मौसी, हमरे सास गए हइन अपने नैहरे, उनके भौजाई बीमार हइन, वो देखे खातिर गए हइन, 10 दिन से वहीं बाटिन। चलो कौनो बात ना है, खाना वाना बना बा, पूरी पनीर वनीर बनाए हउ? मौसी, दुपहरिया के पूरी पनीर खाई जाई? दुपहरिया में मनई दाल भात चोखा, दाल भात भुजिया खात है, पूरी पनीर खाई जाई? तब दुलहिन कुछ मिठवे खाए के दे देतू, खाए के पनिया पी ले। ए छोटकी, डब्बवा में चिनिया रखा बा ना, जा चिनिया लेके चली आ, मौसी के दे दे, खाए के तनी पानी पी ले। अरे नाही नाही, केहू दुअरिया प आवत ओका चीनी खाए के पानी पिए के देथिउ? अरे लौंग लता मिर्ची खिया के पानी पियावा जात है, चीनी खाए के पानी पियथिन? देखो मौसी, एक तो हमरे घर में केहू मनसेधू बाटिन नाय, सब केहू गए हइन बहरे कमाए, आ हम पतोह होए के जाइब दुकानी पर से मिठाई लावे। अरे दुलहिन, के तुम्हें बहरवा जाए के कहत बा? लाव हमें पैसा दे दो, मिठाइया खरीद के वहीं खाए लेब। दीदी, ई तो बहुतै जीभ चटोर हैं। बताओ, हमरे लोग से पैसा मांगत हैं। मौसी हो, घर में तो पैसा वैसा बाय ना, सास अपने नैहरे गए हैं, रहतिन तो उन्हीं से मांग के तुम्हें दे देत। अब घर में दाल भात जौन बना बा, चल के उहे खाए लेव। तब ऐसन करो दुलहिन, दुपहरिया तो हम भात ओत खाइत ना है, हमरे लिए चार ठो परेठा और भुजिया बनाए देव। देख दुलहिनिया, अब ई ना कहे कि घर में आटो नाय बाय। नाही नाही मौसी, आटवा बाय, जात है बनाए देत है। तब दुलहिन तू तब तक परेठा भुजिया बनाओ, हम जाई तनी एक जनी से मिल के आवत है। का हो दीदी, इहे जिज्जी के मौसी हइन? काहे, एहू म कौनो शक बा का? नाही, ऐसे ही पूछ लिए है। बताओ जिज्जी, ई कौन आदत है मौसी के? खइबो किहिन, नाक भौंहा सिकोड़बो किहिन, कहथिन एसे अच्छा खनवा तो हमार पतोहिया बनावत है। और कैसे खनवा बनाए जाई? उहे खनवा तो हमहू लोग खाइत है, हमरे लोग के अच्छा लागत है, और मौसी के अच्छे नहीं लागत। देख छोटकी, हम लोग मौसी के लिए कितनो बढ़िया करीब ना, लेकिन अपने घरा जाए के हमरे लोग के बुरइये बतियइहें। कहिए हमरे बहिनिया के पतोहिया हमार ठीक से खातिरदारी करबे नहीं किहिन। जैसन हम लोग के पैसवा रही वही में ना हम लोग अटाई बटाईब कि उनके लिए चरिब कर्जा काढ़े। जीजी, ए जीजी। का हो ए जीजी, कहाँ गइन तोहर मौसी? ए ललका, तोका कैसे पता चला कि हमरे घरे हमार मौसी आहे? गए रहिन ना हमरे घरा, परेठा भुजिया बनवाए का आहे, बनाए के अगोरत हन, मौसी अबे अइबे नाय किहिन, एही मारे तोहरे घरा चली आए कि मौसी होइहें तो बोला कह देब खाए लें। बताओ जीजी, लागत बा हमरे लोग के घरा खनवा खाए से मौसी पेटवा भरबे नहीं किहा है। यही से ललका घरे गइन, परेठा भुजिया बनवाए हैं, ऊ खइहें, ऊ खइहें। हम तो वगवे तोसे कहे रहे कि बुढ़िया जीभ चटोर है, यही जीभ चटोरी के नाते घर में कहाँ रहत हीनी। आज ई हित नात किहाँ गइन, काल ऊ हित नात किहाँ गइन, ऐसे ऐसे चला करत हीनी। जीजी हो, कहाँ हैं तोहार मौसी, तनी बोलाए देव, आखिर परेठा भुजिया बनवाए हैं तो खाए लें। अरे ललका, ई बुढ़िया मारे बा हमरे लोग के जीव के बवाल बनी बा। केहू घरे गए होइहें जीभ चटोरी करे, उहाँ से जीभ चटोरी के के अइहें तोरे घरा पठाई देब, ओहू जीभ चटोरी के के तब चली अइहें।